मोरे खाट बैठ खटिया मचके, अब सोऊं कैसे, अब सोऊं कैसे। ओ मोरे खाट बैठ खटिया मचके, अब सोऊं कैसे, अब सोऊं कैसे। एक अचंभा सखी हम सुनि आई, एक अचंभा सखी हम सुनि आई। अरे जेठनी के पैर जियठ मसके, अब सोऊं कैसे, अब सोऊं कैसे। हाँ, जेठनी के पैर जियठ मसके, अब सोऊं कैसे, अब सोऊं कैसे। सखी खटिया बैठूं खटिया मचके, अब सोऊं कैसे, अब सोऊं कैसे। सखी खटिया बैठूं खटिया मचके, अब सोऊं कैसे, अब सोऊं कैसे। एक अचंभव बहिनी हम सुनि आई, हाँ, एक अचंभव बहिनी हम सुनि आई। अरे सासू जी के पैर ससुर मसके, मोरा दिल धड़के, मोरा दिल धड़के। अरे सासू के पैर ससुर मसके, मोरा दिल धड़के, मोरा दिल धड़के। हाँ? अरे बहिनी, आज मटकी का का होई गवा बा? कैसे आज ई रसोइया में बैठी बा खाना वाना बनावे? बहिनी, कहूँ गोहुआ काटे के मारा त नाय भितरिया में घुसरी बा आज? हाँ बहिनी, वैसे त मटकी कहियो भितरी में देखाई नाय परती। खाना बनावे के नाव से इनके बेमारी पकड़ लिया था मटकऊ के। अब आज काहे के मनसाई गए हैं? होए ना होए बहिनी, हम जान गएन, ई मटकी आज गोहूँ काटे नाय जवैया बाय, तब आज भितरी में हाली बाय। दखिनहा भौजी, ए दखिनहा भौजी! ई चंपा बहिनी दखिनाही काहे बलावती हैं? अच्छा, अच्छा, रोजे दखिनाही खनवा बनावत है ना, वही के मारा बलावती होइहैं। अरे बड़की भौजी, आज तू कैसे हली गयू चूल्हिया में? काहे हो चंपा बहिनी, कउनो अचंभा वाली बात बा का? अरे भौजी, अचंभव काहे नाई ना? बतावा बहिनी, जे कभो चूल्ही में झांकत नाई रहा, उ आज खाना बनावत बा, तब अचंभव न होए? का बहिनी, जानती नहीं हम मन के मौजी है, तब आज हमार मन कहि दिहिस कि लावा खूब बढ़िया बढ़िया आइटम बनाई, वही के मारा हम भितरिया में घुसरी है। अरे मोरी मैया, अरे बप्पा रे बप्पा, ई काव देखात है? ई कुल आइटमवा तू ही बनाए हयू? और का हो चंपा बहिनी, का दूसर केहू बनावे आए? अरे वाह भौजी, आज तो मजा आई जाए खाए में। सही कहत हई बड़की भौजी, हमरे तो विश्वास ही नाई ना कि तू इतना बढ़िया बढ़िया आइटम बनाए हयू। आही रे मोरी मैया, ई मटकी तो फुरै बहुत मेर का आइटम बनाए बाय। अरे मोरी मैया, एक डेग तो खाली मुर्गवै बनाए बाय। हो देखा, कराहियो में बनाए बा हचक के एक कराही। अरे भौजी, तू तो 10 किलो मुर्गा बनाई डाए हयू। हाँ बहिनी, जानती नहीं है नवरातन के चलते एक महीना से मुर्गा मछरी नाई खाए रहन। अब बहुत जोर हमार मुर्गा खाए के मन कहत रहा, यही के मारा 10 किलो मुर्गा बनाए लिही है, खूब खात जा हचक के। मुला भौजी, तू मुर्गवा कैसे मंगायू? अरे चंपा बहिनी, जब हाथे में पैसा बा, तब मुर्गवा लावे वाला केहू न मिले। अरे बहिनी, सुखे भैया जात रहे भिनौखवे बजारे, तब वहीं से मंगायन है मुर्गवा 10 किलो। अरे वाह बड़की भौजी, मुर्गवा तो हमरो बहुत जोर खाए के मन कहत रहा, अच्छा किहू बनाए लिहू। कहो बहिनी, एक दिन तमाकू मांगे के पैसा मांगती रहे, त मटकी कहत रही हमरे 1 रुपया नाई ना। अब आज 10 किलो मुर्गा कहाँ से मंगाए लिहिस ई मटकी, कहाँ पैसा पाए गए? कउनो घोटाला वोटाला त नाई करे बाटे मटकनी? अच्छा हे बड़की भौजी, अब ज्यादा ललचुआवा ना, लावा परस के दिया, खाई हम लई जाए के। राम दे भौजी, आज हमार फेवरेट फेवरेट वाला खाना बनाई दे है। ई फरवा तो हमें बहुत ही नीक लागत है। लौ तू चार ठो दे तू ना भौजी, खाई हथवा में लई के। हाँ, हाँ, खा बहिनी, खा। खाइन की ताई तो बनाए है। अच्छा हे चंपा बहिनी, खानवा तो बनिन गवा बा, तो जा तू ना सबका बलाए लावा, सबका परसी सब जने इकट्ठे खावा जाए। हाँ, हाँ, बड़की भौजी एकदम सही कहियो। हाँ, जा, बूढ़ा का, बुढ़ऊ का, और ललकी दखिनाही का, कलुआ का, चमेलिया का, सबका बलाए के लेके आवा। लेकिन हे बड़की भौजी, लेग पिसिया हमहिन का दिहियो। अरे हाँ, हाँ, तुहिन का दिया बहिनी, काहे टेंशन लेहे है? लेग पिसिया कई उठी बाटे, जैठू मन कहे तैठू खायो। अरे ये मोटकी का जियरा कैसे इतना फैलहर होई गवा? कहाँ बहिनी हमरे बिटियवन का आँखी नाई देखी मांगती रही, अब कहाँ आज बड़े प्रेम से बोलती बाय। हमका तो कुछ मामला गड़बड़े लागत बाय। वैसे इतना नीक नीक आइटम बनाई दिहे बा मोटकी, बड़ी लालच लागती बा देखे। ऐसे बहिनी मुर्गवा तो हमरो ढेर दिन से खाए का मन कहत रहा, मुला का बताई, यही नवरतमा के चलते मंगावती नाई रहन। खैर छोड़ा बहिनी, भले नाई मंगायन। देखती है, मोटकी 10 किलो मुर्गा बनाइन देहे बाटे, चलत ही खाबे खूब ठांस के। और पैसवो ना खर्चा होए, मुर्गवो खाई लिए खूब जम के। अरे मोटकी, बना कि नाई बना अबही तुअर खानवा? अरे अम्मा, आई गयू। बनी गा बा अम्मा खानवा, कब्बे से तो बनाई के बैठी है। यही अगोरत रहन कि सब जनी आवा त परसी। आज तोहरे पसंद के कुल आइटम बनाए है अम्मा। यह देखा, दुई मेर का फरा बनाए लिहे है, मसालादार बनाए है, सादा बनाए है। अम्मा 10 किलो मुर्गा बनाए है, जेतना मन कहे वतना खा। ए अम्मा, तोहरे मनपसंद पकौड़ियो बनाई दे है गोभिया वाली। हाँ रे मोटकी, हाँ, देखत तो है, बड़ा नीक नीक आइटम बनाए है। अच्छा अम्मा, ले चला पकौड़िया तबले खा और हम खानवा परसत है। हाँ, अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा, हम पकौड़िया लेके जात है खाब, अब खानवा झटपट परस। चला बहिनी, मुर्गा काटी, दुनियादारी गए अपने भाड़ में। जाई बलाई लाई कलुआ उलुआ का, खावा जाए सब जने मजे से मुर्गा। अरे बहिनी, बूढ़ा बहुत खुश बा है मुर्गा खाए की ताई, लेकिन मुर्गवा कहाँ से आए बा ओका नाई जानती। राम दे बहिनी, जानबो न करे त ठीक बा, नाई हमार त खटिया खड़ी बिस्तरा गोल होई जाए। मोटकी, परसती काहे नाई, काव लखात है? अरे मोटकी, बहुते गजब के मुर्गा बनाए है। अरे भौजी, तुम तो आज एकदम कमाल कई दिहु, एकदम जादू बा तोहरे हाथ में, जादू। हाँ, मुर्गवा तो बहुत बढ़िया बना बा, जैसे मुर्गा तो कहियो कौनो नाय बनाए रहा। अरे बाबू, खड़ा मसाला पीस के बनाए है, खड़ा। हाँ दुल्हनिया, तब्बे तो एकदम खूब चटकुअर बनाई बा। अरे आज बड़की जिज्जी कैसे मनसाई गई दादा, इतना नीक मुर्गा बनाई डाई। और सबसे बड़ी बात, ये पैसवा कहाँ पाइन इतना मुर्गा खरीदे की ताई? आई हुआ, ये हमसे कवन मतलब बा, सब खात है तो हमहू खाई। अरे वाह भौजी, एकदम मन प्रसन्न भइगा। इतना नीक मुर्गा तो सहरवा में मिलबे नाई करत। होटलवा केतना नीक बना रहे, लेकिन इतना नीक कब्भौ नाई लागत। अरे भैया, होटले सोटले खाना कहाँ नीक रहत है? मान ज्ञान बड़की भौजी, तोहरे हाथ में तो एकदम जादू बा। तू ही मुर्गा मछरी बनायू जब आए तो। हाँ, हाँ भैया, काहे ना। अच्छा हे मलकिन, हाली हाली खाई लिया और खाए के चला हमें सरसैया बतावा कहाँ धरे है उ बोरियावा महके। जाई बेच के और पैसा वैसा लेके आई। तबक जोतइयो तो दिए के बा, घसीटुआ आज मांगत रहा। हम कह रही जब भैया जाई सरसों वरसों बेची तो वही लागे लाइके दी तुमका। हाँ, हाँ, जेकर लेनी देनी हुए दई के खत्म ही करा, का करबा? रुका, हम खाई ली तो वही दलनिया में धरे है सरसैया बोरिया में भर के, उठवाई दी, लेके जा। अरे अम्मा, उ सरसैया तो हम पहिलवा बेच लिहन। पहिलवा बेच ले है? हाँ अम्मा, उहे बेच के तो मुर्गवा मंगायन है। हाँ?